बनवारी भइया, ए बनवारी भइया। के हो दादा, हमरे झिनकुआ के बप्पा के बुलावत है? अरे नंदोई जी, तोहरे लोग हो? हाँ भौजी, हमरे लोग होई। नंदोई लोग काहे खड़ा हो? आओ बैठो घर में, आओ, चलो घर में। भौजी हो, यहाँ हम मेहमान नवाजी करावे नाहीं आए हैं। ई बताओ, हमार मेहरारू यहाँ आई? हाँ भौजी, हमरो मेहरारू आई यहाँ। हाँ नंदोई जी, तोहरे दुनो जनी मेहरारू ही ना आई ने। कौन मेर राखा तो कि भाग भाग चली आवत हन। तनी कस के, कस के बांध के रखा करो अपने अपने मेहरारू के। अरे, हमरे छुट्टा साँड़ हो, छुट्टा साँड़, निकल जात हन छोड़ाई के। अरे भौजी, जब तोहरे सब नाहीं पहिले बान्हे हो कस के, तो अब हमरे सबके बान्हे उन्हरे बनिहैं? नाहीं बनिहैं उन्हरे, कब्बो नाहीं बनिहैं। तोहरे सब मनबढ़ कइ दिए हो, तो मनबढ़ रहिहैं नाहीं उन्हरे। मने देखो, केहू के बिना बताए बताए निकल गई घर से। अब पूरे गाँव मोहल्ला टोला में पूरा हेरहो मचा कि कहाँ गई, कहाँ गई। अरे हमार नंदोई लोग, अब हम का बताई, हमरे सब खुदे परेशान है ई दोनों नंद से। मन पता न जब आइन तब्बे हमरे ही हाथे गोड़े भगावत है, लेकिन जन तोहार बूढ़ा इन बूढ़ा, अरे मन क्या कि हमन के चलबे नहीं करत कुछ। का करी, मजबूर हो जाई था तब। वही तो बिगाड़े इन बूढ़ा, वही मना बढ़ाइन अपने बिटिया मन के, वही। भौजी तनी तू ही बताओ, दिन भर चार दे पाँच दे फोन लगा, कौन जरूरी है बूढ़ा के? पल पल के, पल पल के खबर रखत रहे हमरे घर के तोहार बूढ़ा। अरे भौजी, ओन्हन के वरहन हमरे देवे लागब ना, तो सुबेरे संझा होइ जाई, लेकिन वरहन नाहीं खत्म होई। तो हमरे सबके अभी टाइम नाहीं है, बोलाए दे ओन्हन के, मारत घिर्रियावत लतियावत लेके जाई हमरे। कौन मेर के ओन्हरे हिन कि घर से चली आवत हिन हमन के बिना बताए। ठीक है भैया, बोलाइत है, हमरे सबके भगाए तो नाहीं भागिन, के जाने तो सबके संगरिया चली जाए। ये बहिनी चंपा, बसंती, बाहर निकलो, देखो क्या है, तोहर पचन के भतार आए हैं। अरे तोहरे लोग। हे बड़की भौजी, हे तनी अपने हरिया ना तो, तनी बता देन पचन के कि हमरे ही लोग होई। हटो तो तनी आगवा से, हटो तो। हाँ, हाँ, नंदोई जी, हाँ, हाँ, हट जाई थे हम आगवा सारे, हट जाई थे। आओ गले ले लगा के मिल ले अपने अपने मेहरारू से दोनों जनी। हाँ, अच्छे से, अच्छे से इनके दोनों जने से मिली था हमरे। भौजी तू हटो खाली वहाँ से। ई बता रे हाथ लुपकनी, तो केसे पूछ के आए है? केसे पूछ के घर छोड़ के आए रे? केसे पूछे है? बता तनी तो, बता। अरे माई रे माई, अरे कोई कटवा नहीं जरा पुतवा हमार जुरवा छोड़ रे, छोड़ चल रहा था बराबर, छोड़। ई खाती आए है, ये हमारे खाती हमने आए है। अरे दादा, अरे बाप रे बाप, जेठ जी तो जिद्दी दिख मार खा लिए। अब हमार मर्दा मारी का, हमें हमार नंबर आ लागत है। अरे बाप रे दादा। अरे बसंती, खड़े खड़े ताकत का है, हमें बचा, बचा ई कोरकटवा से बचा, हमार बरवा खड़े है, बचा रे, खड़े खड़े का ताकत है। एन का बचाइए भौजी तू है, एनहु कूच जाइए एनहु। आज खूब एन लतवन मुकवन कूचब, खूब कूचब। अरे दलिद्दर है, जा कटवा, कोरी कटवा, काहे मारत रे हमन के, काहे मारत रे तोरे दोनों मिला? बहुत नीक नीक है ना तोहरे दोनों जने, ई नाते, ई नाते तोहरे दोनों जने खातिर भाव हुआ था, ई नाते बहुत नीक हो। अरे दहिजरा पुतवा, तोको भगवती माई लेके चली जा हमारे के, छोड़ दे हमार बरवा कही तो, छोड़ दे, छोड़ दे। ए, हमरे बाप के गरियावत है रे, हमरे बाप के गरियबे, दहिजरा पुतवा गरियबे तो हमें, हाँ फिर गरियबे। गरियब, एक दे नहीं हजार दे गरियब, दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा, दहिजरा पुतवा। या अम्मा, अम्मा रे, जल्दी आ देख, जल्दी आ देख, तोर धंधा एक लतियावत है हमन के। अम्मा रे, अम्मा रे। हाय रे दैया रे दैया, माता जी। ललका जीजी, जौन हम देखी तो उहे तू देखत हो? हाँ हो दखिनहा, हमहू उहे देखत हई, लेकिन विश्वास नाई होत है कि दुनो चार बदनिया मार खात हिन रे। अरे ललका जीजी, विश्वास करो, करो विश्वास, दुनो चार बदनिया मार खात हिन अपने अपने मर्दन से। बहुत अच्छा, बहुते अच्छा करत है दुनो मर्द, बहुत अच्छा करत है। ऐसे, ऐसे लात घूंसा के धरे मनई हइये ही दुनो। हाय रे दादा रे दादा, कैसन झटवा उखाड़ उखाड़ दोनों नंदुआई नंदियन के मारत है दादा ही। लेकिन का करे, इनके सब जने चलुइये इहे मेर के है, ई नाते तो मार खात ही न। अरे बड़की जीजी, नंदुआई लोग कब आए हैं? अरे ललका अभी नहीं आया है, 5 मिनट हुआ था। औते घरी बैंड बाजा बजावे लगे दोनों जनी के। हाँ हो ललका, जैसे आइन तैसे भतर काटन के ऊपर टूट पड़ी ने। अरे कहाँ रह गई रे अम्मा? अरे जल्दी आ ना, इन्हें मार मार के कीमा बना दिया हमन के। जल्दी आ, जल्दी आ अम्मा, जल्दी आ, नहीं नदिया गए मार हरी हमन के। बोला, बोला, अम्मा के बोला चाहे अम्मी के बोला अपने, बोला, लेकिन आज तोहरे सबके छोड़ब नाई हमरे। आज यही से मारत लेके चला तोहरे सबके घरे। हे, हे भट्ठा गड़ऊ, नदिया गड़ऊ, दहिजर के पुतौलू अगे। हमरे बिटियन के ऊपर कैसे हाथ उठाए रे तोरे, कैसे उठाए? हे बूढ़ा, जहाँ खड़ी तहाँ चुपा मार के खड़ी रहो। हे बूढ़ा, ये हमरे घर के मैटर हुए, हमरे जौन चाही तौन करी, एमन तुमसे कोनो मतलब नाई है, जाने? पियक्कड़ऊ दहिजर के पुतौ कोरी कटऊ, हमरे बिटियन के हमरे ही समनवा मारबो, अब कहा तो हम बोलबे न करी कुछ। बूढ़ा तोहार बिटिया मार खाथिन ना, तो अपने चलती मार खाथिन। काहे घर से आइन बिना पूछे, काहे आइन, आय? गाँव मोहल्ला में हमन के इतना बदनामी होत है, कुछ जानत हो कि नाहीं जानत हो तू? का बात होत है, कोरी कटऊ, तोहरे गाँव मोहल्ला में? हमार बिटिया को भाग बिड़र गई दूसरे के लेके। अरे हमार बिटिया नैहरन तो आहिन, तो नैहर बाय खातिर मारत बाटे तोहरे पचन कोरी कटऊ। ए बूढ़ा है, गाँव मोहल्ला में ना हमरे दुनो जनी बहुत इज्जत बाटे, इनके दुनो जनी की वजह से हमन की इज्जत चला गया आज। रोज रोज के झगड़ा बवाल चक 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 हमरे घरे जौन होत है कारकस ना, कुल इज्जत इनके दुनो जनी धोए पी गए हिन। तोहरे लोग बोतली का पियक्कड़ लोग, पी पी के आइबो, हमरे बिटियन के मरबो दुनो जनी। तब तोहरे लोग नहीं करत हो। अरे माई रे माई, इनके सब जनी तो पियते नाई। हमरे सब अमस झूठ बोल दिहन, अब तो झूठ पकड़ जाई दादा, पकड़ जाई। के कह दिस बूढ़ा, के कह दिस कि हमरे सब दारू पी के आई तो तोहरे बिटियन के मारी था? पियत हो तो कहा नहीं जाबो, का हमरे सबके मालूम नहीं पड़ी कि पियत खात हो पियक्कड़ लोग? हमरे बिटियन के ना खवा पाओ ना अच्छे से राख पाओ, और दारू पियत हो तोहरे पसंद। अरे अम्मा बचा ले हमन के, बचा ले, बचा ले, नहीं तो मार के चबा जाई हमन के, बचा ले अम्मा। अरे हमारा अम्मा रे बचा ले, बचा ले। अरे अम्मा देखत है, देखत है तीन के तीनों भौजी खड़ी होके कैसन मजा लेती, देखत है। एनरे, एनरे तीनों मिले बलाए ही, एनरे दोनों मिलन के हमन के मरवावे खातिर अम्मा एनरे बलवाए ही भौजइये। हे चार बदनिया लोग, मने तनी भगवान से डरा, इतना झूठ बोलत ही जौन। कूची जात हो मर्दन से, लेकिन तब झूठ पे झूठ बोलत ही, डर नहीं लागत तारे पतन के? कब देख लियो हमन के बुलावत फोन कई के तारे पतन के मर्दन के? हे घुघटारी, तोरे कितना चालबाज है, तोरे जाने थे तोरे इनके राज काट होई, तोरे से बुलाए हैं हमन के। अरे आए हम तब्बे डंडा लेके खड़े रहे ना, तब बुलाए हम फोन कई के हमन के। हे बूढ़ा, भौजी लोग के इल्जाम ना लगाओ, हमरे सब खुदे आए हैं, भौजी लोग नहीं बुलाए हमन के। हमरे सब खुदे आए हेरत हेरत, हमरे सबके मालूम रहा, ई आए होई हैं दोनों मिली। हे मटको, हमार बेटी ये मार खातन तू खड़े होके तमाशा देखत हुई ही। निकाल के डंडा लाके हमन के कूट नहीं पाओ दहिजरा पुतवन के। हे बूढ़ा, ज्यादा ना बोलते तो बहुत अच्छा रहत। काहे मारी हमरे नंदोई लोग के? कौन गलती की जो हमरे मारी? आज वे गलत होते ना तो मारा जाता, लेकिन आज वे लोग गलत नहीं है तो नहीं मारा जाए। काहे मारी जब? काहे नहीं गलत है पचन? ई गलत नहीं करत है मटको, ना देखा तोहरे पचन के। अब से दीदा फूट गया तोहरे तीनों जनी के, बही गया है। हे बूढ़ा, तोहरे बिटियन के हमें करतूतिये है कि अपने अपने मर्दन से मार खाते ना। आज नीक होते ना तो मार नहीं खाती नहीं से। तो काहे हमरे सब बचाई? नहीं बचाई, हमरे नहीं बचाई, का करबू? बहुत अच्छा भौजी लोग, बहुत अच्छा। ऐसा जवाब देबू इन पचन के, तबे इन पचन सीधा होई है, नहीं तो नहीं होई है। नदिया गाड़ो लोग कही तो हमरे बिटियन के छोड़ दे, छोड़ दे ना तो गाँव मोहल्ला टोला बिटियन के तोहरे पचन के दहिया कुचाई दे, बढ़िया से कुचाई दे, छोड़ दे ना हमरे बिटियन के। हड्डी हड्डी तुरा दे तोहरे दोनों जनी के। जानी गई का? हे बूढ़ा हे, जेका बुलाओ के तेका बुला लो, जाओ बुला लो, हम नहीं डराई थे केहू के, जाओ बुलाओ। भैया हो, हमन के लगे टाइम नहीं बाटे, अब नहीं चला हम पचन के घिरावत है। जैसे आए हैं ना, वैसे हम पचन के सबक सिखावा जाई। जिंदगी में नहीं है एक मुंह देखे खातिर तरस जाइए, तरस दोनों जनी। ऐसे मेरे करा जाई, चलो लेके चलो। हाँ रे, जिनको तो सही कहा, सही। इनके सबके बहुत नहीं निक लागत है ना, जब देखो तब मुंह उठा के चली आवत है ना। हमरे सबके बेइज्जती होता ना कि घर वाले खिया नहीं पावत है बढ़िया से, ना तो बिटिया भाग भाग आवत ही नहीं। भैया लोग, ले जावल जा अपने अपने परिवार के, जौन जौन करे खतन तन करो, अपने घरे ले जाए, अपन के सुधारो। हाँ भौजी, ले जाइत है, ले जाइत है, लेकिन बीच में केहू जनी हमरे पड़ो ना। हमन के हिसाब से अनपतन के सुधारे दियो हमन के। बहुत अत्याचार है कि अब नहीं होई। हाँ भैया, क्या नहीं बीच में पड़ी, ले जा सुधारो, ले जा। चल मनभड़वा चल, तोर जितना मान बढ़ाई है कुल झारी ते घरा चल। अरे दादा रे दादा, मार दिस लातवा से पेटवा में रे दादा। हे झिनकुआ, ले चल अब इन्हन के घिरावत, ले चल। अरे अम्मा बचा ले। बचा लिए। अब्बा अम्मा बचाई है, हरदम अम्मा नहीं कामे ये भतार काटे लुअन। अम्मा अम्मा की है ही जाओ। आज जाओ, तोहर लोग के कच्चू मंदी करिए मर दे, जाओ। रोक ले, अरे अम्मा, रोक ले।